वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। जहाँ तक जान न पावे, नहीं तो हमार बाबू जानिहैं तो हमें जान से मार देइहैं। करेजा, तू घबरा मत, तोहें हम सात समुंदर पार लेके चलब भगाए के। कहो करेजा, ये काहे ढुकत है? अब हमार बाबू देख लिहैं तब? अरे सोना रुका, एक ठे हमार पुराना दोस्त है, उन्हें फोन कई देखी, कतो रहे के व्यवस्था बतावे लेन। हेलो। कहाँ है भाई? कुल्ला करत ही सारे, और कहाँ है? अरे यार, हम बहुत बुरे बच गए। कब है? अपने गर्लफ्रेंडवा के भगाए लाए है। गर्लफ्रेंडवा के भगाए लाए? हाँ। अरे सारे, तब लिया क्यों अपने घरे ने? अरे यार, हमार बाबू इतना हरामी है, घरा जाब तो हमने दोनों मिला के बाल के फेंक देइहैं। अबहिन ये समय तोर बाबू कहाँ हैं? कामे पे गए हैं। तब तै ओके लिया के चल अपने घरे, हम ऑटो लिया के आवत ही तोरे घरे, तोरे घरे से उठाए के तोके स्टेशन पे छोड़ देब। ठीक हो भैया, तनकी जल्दी करे, हमरे बाबू का आवे से पहिले में लेके आई है टेम्पू, जौने हमने स्टेशन पे पहुँच जाई। हे चाचा, हे, हे। का भैया? चाचा, दू सवारी स्टेशन छोड़े क हो। चला, हम तुरंत छोड़ देते हैं, लेकिन इमरजेंसी में 500 रुपया ले। दे दे चाचा 500 रुपया। चला बैठा। अरे चाचा, तनी तेज चलते हैं, नहीं तो हम बिहान पहुँचब। अरे भैया, इतनी कवन इमरजेंसी है? अरे चाचा, हमार दोस्त एक लड़की भगा के लेके आए हो, वही के स्टेशन छोड़े के बा। यार, ई कुल कवन काम करत है यार? चला चाचा, चला जल्दी चला। बस चाचा, ही रोक ला। तनकी आवा, सामान के रखवा दे। ठीक भैया, आवत है। ले चाचा, ही झोला ले चला रखा। ओहो यार, ई के टेम्पू ले चला है यार? अरे साले, तोके जाए से मतलब है, टेम्पू से मतलब है? अरे यार, हमार बाऊ हैं। हाँ, चल आई तो हम पढ़ावत लिखावत है, लड़की लेके भागत है, और तू घोड़े के नानी, तो हम लोग के तनको